गुरु माता, आज एक महीना के दिन बीते वाला है, और जब से तू हमें भभूत दिहो, तब से एक एक चिम्मच संझा सबेरे अपने तीनों पतोहियन कहिया दीत है, लेकिन अबहीं तक कौनो खुशखबरी नाई मिला हमें। ए भगवान, कौनो मेर कौनो खुशखबरी तो सुनाओ हमें। अरे, उ दिन देखाओ भगवान, का जनी कब भगवान हमरे घर मा कौनो वंश देहें। अरे अम्मा, का भवा? आई गए तू तीनों जने, तुहैं तीनों जन का देख के ना मन खुश होइ जात है। संझा सबेरे मनावा गई थे, का जनी कब तू सब ड्यूटी से लौट के अइबो, हमरो मन लागे। अरे अम्मा, काहे मनावा करत है, काहे परेशान रहत है हमरे सबके बिना? तीनों पतोहिया है नाई तोहार सेवा करे के ताई। हाँ, नाई तो का, काम धंधा करते हैं, सेवा पानी तोहार करते हैं ना, और का चाही? अरे हे भैया हे, हमार तीनों पतोहिया बहुत सरियारिक हैं, संस्कारी हैं। अतना दिन होइ गवा इन्हें सबका आवा जात, लेकिन कभो शिकायत के मौका नाई है कि कौनो शिकायत के मौका दिहिन हुआ ये सब है। और एकदम जाने रहो कि हाथे पहिया हमें राखत हैं, तू सब चला जात हो ना, तो हमार बहुत सेवा करथिन। कभो नाई महसूस होत हमें कि लड़की हमार हमसे दूर है। भैया टेम टेम से पूछ के खाना पानी खवावती पियावत बाटिन, और गोड़ हाथ मीजती सब जनी, बार में तेल लगाए देती, बार बांध देती हैं। अरे भैया, हमरे सेवा पानी नाई करते, कुल अपसे मइहाँ सेवा पानी करत हैं एक दूसरे का। बहुत खुश रहती तीनों देवरान जेठान अपसे मइहाँ। बस भैया, तनिका मन नाई लागत है, जुग जमाना बहुत खराब है। जब तक तू सब आए नाई जाते हो घरे, आँखी से अपने नाई देख लीत है, तब तक मन तनिका परेशान रहत है। भैया, तू सब खाओ पियो, आराम करो। छोटकी, अरे हे छोटकी, चाय वाय बन गवा हुआ रे, तो ले आओ, हम सब आए गयन। और अम्मा सब ठीक ठाक है? सेवा पानी अच्छे से होत है ना? तो तनिका तपता उपता जलाए लीन करा करो, ताप वाप लीन करा करो, ठंडा मौसम बाटे। हाँ, ऐसे बैठी है यू। अरे भैया, हमें कोनो दिक्कत नाई बाटे, अबे तक तपतवे तापत रहन। कतना लकड़ी फूकी भैया, पतोहिया ढोए ढोए लाए के धरत बाटेन, कुल हम तपते में ओरवाए देई। आज का बात है कि तीनों जनी इतना जेवर और पहिरे है, सजी संवरी है यू? अरे मोटकी, वह नथुनिया तो हुआ जवन तुहे हम दिहा रहन रे, हमें बहुत पसंद रहा, बहुत नीक लागत रहा। चीन्ह तो गयो। ले, हम सब गरम गरम हलवा बनाए रहन गाजर का, कहन सर्दी का महीना है और गाजर सस्ता है, लाओ बढ़िया हलवा बनाए डारी, ले तू सब खाई लियो और पानी लाइ दीत है। अरे भाई, आज तो तू सब एकदम गजबे देखाई परती है यू। हम सब सोचेन कि लाओ पहिर ओढ़ लेई, कहूँ आई जाई थैया ना है, वैसे बक्सा सेवत बाटे, खाली एक एक चक्कर सब जनी पहिरे हयन। बड़की जिज्जी कहेन कबो कबो पहिरे चाही। हाँ, का घर में रहे तो कौछू पहिरबे ना करे, बक्सा सेवक ताई खाली जेवर लीन जात बाटे। अरे बहुत नीक किहू रे पतोहिए जौन पहिर लिहू। अरे पहिरन ओढ़े ताई तो दीन जात बाटे, बक्सा सेवक ताई तो दीन नाई जात है। अरे रे बड़की जिज्जी, तुम्हें का होई गा, कैसे गिर पड़ी हो? अरे का होई गा भौजी का यहाँ? अरे भैया हाली से डॉक्टर का बुलाओ, का होई गा भौजी का यही मेर गिर परीन? हेलो, हाँ डॉक्टर साहब, अरे हम बनवारी पांड़े बोलित है, तनका हमरे मेहरारू के तबीयत खराब होइ गए, चला आवते हमरे घरा। हाँ हाँ ठीक है, हाली से आई जाओ। अरे उठाओ रे छोटकी मझली हो का, हाँ, कहाँ थी का होई गए बेचारी का यहाँ? बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, अरे उठाओ बड़की जिज्जी, का होई गा तुहैं? ए मोरी मैया रे मैया, मोटकी तो बेहोश होई गए। का भा अम्मा, के सच गिर गए मोटकी इतना जोर से? अम्मा लागत है कि बड़ा देर से सब भीतर में यहाँ घुसरी रहीन हुए, हाँ, हलवा हलवा बनावे में टेम लाग हुए, वह अम्मा लागत है गर्मी और में छिटिक गवा जानो। अरे बड़े जने, अकेले बड़की जिज्जी नाई बनाइन है, हमहू सब मिलकर बनवाइन है। अरे भैया बनवारी, आइ गन हम, कहाँ है मेहरारू तहार? अरे डॉक्टर साहब, यही मेहरारू हमार बहुत जोर से गिर परिन, बेहोश होई गइन। अरे परेशान न हो भैया, अब हम चेक करके बताइत बाटे कि का भय है। अरे डॉक्टर साहब, आला लगा के चेक करो, कैसे हमार जिज्जी बेहोश होई गइन? अरे काहे परेशान होत हो, डॉक्टर साहब चेक तो करत है, उन्हें चेक तो कराई दियो पहले। अरे का भो डॉक्टर साहब, कुछ बोलते हो नाही है। अरे बनवारी पांड़े, परेशान ना हुआ, खुशखबरी है, तू बाप बने वाला है यो। तो ठीक है बनवारी भैया, अब हम जाइत बाटे। हाँ डॉक्टर साहब, तू जाओ, हम तोरे क्लिनिक पे लाए के पैसा दई जाबे। ए भैया हे, हम और छोटका काका बने वाला हयन। ए भगवान, हमार सुन लिहा आज तू, बस हमरे पतोहिया के नीक सुख कौनो मेर पार कई दियो, जैसे हमरे यहाँ खुशी आए है वैसे बरकरार रखे भगवान। ए गुरु माता, तहार बहुत बड़ी कृपा भई हमरे सबके ऊपर, तोहरे यहाँ हम जरूर अइबा चढ़ावा लइके। ए छोटकी है, बड़की जिज्जी अम्मा बने वाली है ना, हम सब चाची। हाँ मझला जिज्जी, आज 14 साल बाद फिर बड़की जिज्जी अम्मा बने वाली हैं। हे भैया हे, हम जाइत है लड्डू लावे। अरे छोटका जा ले आओ। चलो मझले भैया, दोनों जने मिलके ले आवा जाए लड्डू, ढेर के लावा जाए, पूरे गांव मोहल्ला भर में बांटा जाए। चल रे, ले आवा जाए। हमार महतारी आज कतना खुश हन, भगवान फिर बहुत दिन बाद हमरे यहाँ ई दिन देखाइन है। का भा रे, तू सब काहे हमें घेरे हयो? अरे बड़की जिज्जी, बतिया वैसे है, यही से हम सब तुम्हें घेरे हयन। तू अम्मा बने वाली है, हम सब काकी। आय काउ कहू रे मझली, हम अम्मा बने वाली है, तू सब काकी? ए हाँ बड़की जिज्जी, ए मझिलकी जिज्जी सही कहती हईन। ए बहिनी, तू सब सही कहती है, मजाक तो नहीं करती है। ए बड़की जिज्जी, मजाक वाली बात हो, जौन मजाक करबे। हे बड़की पतोहिया, हमार सबके भगवान सुन लिहिन, और गुरु माता के बहुत बड़ी कृपा है अपने सबके ऊपर। संझा सवेरे तोहे सबका एक एक चम्मच भभूत खवात रहा, तोहका चमत्कार आज देखाई पड़ा। का पता रे दुलहिनिया, इनहू दोनों के भगवान कहियो सुन लिहैं। काहे ना सुनिहैं अम्मा, जरूर सुनिहैं। ए बड़े जने हे, तू बप्पा बने वाला हयो? हाँ रे मझिलकी, हम बप्पा बने वाला हैं, बहुत खुशी के बात है। हमार दोनों भाई गए हैं लड्डू लावे बांटे के ताई। ए बड़की जिज्जी हे, आज के बाद तुहे घर के कौनो टहल करे नाई है, हम मझिलई जिज्जी दोनों जने मिलके कर लेबै। हाँ बड़की जिज्जी, तू खाली बैठ के आराम किहो, और जौन जौन तोहार मन कहे खाए के ना सब बताए दे, हम सब बनाए बनाए तुहे खवैबै बढ़िया बढ़िया। हाँ, हाँ, दोनों जने मिलके खूब सेवा करो मोटकी के, जने काल का जब तोहरे दोनों जन के हुए ना, तो यह खूब सेवा करे तहार दोनों जन का। अरे अम्मा, एमा कौनो कहे वाली बात है, हम सब सेवा वैसो करबै, चाहे हमार सबके बड़की जिज्जी करिहैं चाहे ना करिहैं। बड़की जिज्जी हे, जौन कुछ खाए पिए के मन हुए ना, बताए दियो हमसे, हम बनाए देबै। ए बहिनी, अबही कुछ नहीं मन है, और हमें ज्यादा गाजर का हलवा नीक लागत है, वो बना है, खाए लेबै। हेलो। अरे हाँ बिटिया, का हाल चाल बाटे? नमस्ते अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया, और हाल चाल ठीक है? तहार बूढ़ा ठीक है, दोनों देवरनिये ठीक हैं? हाँ, हाँ अम्मा, सब केहू ठीक है, पूरा परिवार ठीक है, कोनो दिक्कत परेशानी नहीं है, सब हियाँ बढ़िया है। हे अम्मा, तोहे एक ठो खुशखबरी दिया चाहत रहन। हाँ, हाँ, बताओ रे बिटिया, कौन खुशखबरी है? रे बिटियावा, तोहरे देवरनियन के फिर कुछ है का? नहीं, नहीं अम्मा, उनके दोनों जन के कुछ नहीं है। छोटकनो के रहा तो जानबे किहू कि जौन उनके साथे बीता। अरे अम्मा, तू नानी बने वाली है। हाँ, का कहू बिटिया? अरे हम अम्मा बने वाली हो, तू नानी। बिटिया, अब हम कलिहे तोसे मिले आइबे बिटिया, हमार मन बहुत जोर से लाग गया तोहरे मइहाँ। अरे अम्मा, तू परेशान ना हो, हम एकदम ठीक ठाक हैं। तू ना आओ अम्मा, बूढ़ उठियल मनई, हम चली अइबे, तुसे मिल जाबे। नाहीं बिटिया, तू हियाँ ना आयो, जब तक तोहरे नीक सुर लड़किया ना हो जाए, तब तक आयो ना। हाँ, नहीं तो दादू चल दियो। ए बिटिया, जौन हमें बन पटे, तौन हम कुल लइके अइबे। लड्डू, सड्डू, मिठाई, कपड़ा, लत्ता, घर भरे के, जौन हमसे होइ पाए ना, सब करबे हम। अइबे तुसे मिले। हे अम्मा, हे भाई, कुछ लावे तुहे जरूरत नाई है। आज 15-20 साल से हमरे घरे जौन चलत है, वो तो जनते है यू। जब नीके सुखे होइ जाए, तब लइके आयो। नहीं तो जो एहमे आइ जाबो पहले से लइके, तो तनिका हमरे बूढ़ा कहूँ रिसियाए उसियाए ना जाए। काहे से जनते है उ घर के माहौल का है। अम्मा भाई, तुहे आवे जरूरत नाई बाटे, जब टाइम आए तब आयो तुहू। ठीक है बिटिया, ठीक है, जैसे तू कहत हू ना वैसे करबे। भगवान इतना दिन बाद खुशखबरी दीन है ना, तो अच्छे अच्छे से पार कर दिया है। अच्छा ठीक है अम्मा, अब रखित बाटे। हाँ ठीक है बिटिया, खुश रहो बिटिया, अपन ख्याल रखो। अरे मोटकी, बहुत बड़ी खुशी दिहू रे, कतना घर भर खुश से देखत है यू। हाँ, ई तो सही कहत बाटे, सब बहुत खुश है। बस भगवान अच्छे से पार कर दिया अबकी। अरे मोटकी, जौन तहार खाए के मन कहे ना, तौन तोर बताए दिन किहो हमरे लगे फोन कइके, हम ले आवा करबे। नहीं, नहीं, फोन करे के हमें जरूरत नहीं है। सासू अम्मा देखे तो कतना ख्याल रखत ही, वैसे कुल लाए लाए हमें दियथिन खाए के ताई। दोनों देवरनिया हैं, कतना सेवा करथिन हमार, तो हम तुमसे का करे कही? हाँ, वो तो हइये है अम्मा, ध्यान तो रखते हैं, लेकिन जौन तहार खाए के मन कहे अम्मा से कह दियो, हमसे कह दे हैं और का। ठीक है, ठीक। आज भी कहाँ गई सासू अम्मा? देखाए पतिन हमें तो कह देत कि हमार आज समोसा खाए के मन है, तीत तीत मंगवा देते हमरे ताई। अरे मोटकी। का हुआ अम्मा? एक थोड़ा दाई के फल फ्रूट लेके आए हैं, सेब है, केला है, अंगूर है, संतरा है, टेम टेम से खा लीन किहो का, ठीक है? हाँ ठीक है सासू अम्मा। तोहार कुछ खाए मन है रे मोटकी? आओ बताई सासू अम्मा से। ऐसा ना हो कहूँ सासू अम्मा मिनहा के दे समोसा खाए के ताई, समझ में ना आथे काव कही। अरे कुछ खाए को रे तो बताओ, सोचो विचारो ना। हे अम्मा हे, कही तो कि आज हमार समोसा खाए के मन है तो तनिका मंगाए देती हूँ। ए पतोहिया, तुम संकोच करवा दी, कौन बात रही? अब हम कौनो से कहे दीत है, चाहे मझिलके से, चाहे छोटके से, चाहे बड़के से, वैसे आवे लगिहैं तो पहले आई है समोसा। ठीक है सासू अम्मा। ठीक है, तू यहीं बैठा और हम जाई थे, कौनो के लगे फोन कर दीत है, ले आई है तुम्हें ताई जब आवे लगिहैं तब। ठीक है अम्मा। ले बड़की जिज्जी, तो ताई बढ़िया दरिया बनाए लान है, देसी घी में भूज के खाई ले, बहुत फायदा करत बाटे। हाँ बड़की जिज्जी, हाली से दरिया उरिया खा लियो, ओकरे बाद में हम तोरे मूड़े हाथे गोड़े में सब तेल लगाए के मीज देई। तो धन्य होई गए तोहे दोनों जन के देवरान पाए के, धई दे, अब हम खाई लेबै। तो बड़की जिज्जी खाई लियो, हम जाई तनका बर्तन उर्तन मांज डारी, ढेर के बटुरा है। छोटकनो अब हम जाई थे बर्तन उर्तन मांज डारी और चूल्हा उल्हा जलाई, तब तक आवत हुए वो सब ड्यूटी से खाना ना तनिका कुछ बनाए रहे, तभी तू आ जायो। हाँ, हाँ, जाओ तू, अब हमहू आई थे, कहिया बैठी थोड़ा ना रहबै। बस बड़की जिज्जी खा ले, उनके गोड़ा हाथों मुड़ों में तेलवा लगाए दी, बस पहुँच जाबे हमहू बनावे टेम पहिया। हाँ, तू दोनों जनी अपने अपने काम में लाग जाओ, तुम्हें सबका बहुत काम पड़ जात है, और हम तेलवा मजे मजे लगाए लेबे अपने, और खाए लेबे एका। लियो बड़की जिज्जी, तेल धई दिया ना, अब हम चूल्हा जलाए के तब आई थे, तेल लगाई थे तोहरे। पर हमारे निहाय देवरान सबका दिए हैं। अम्मा, अरे हे अम्मा। आई गए, आओ। लियो थैलवा अम्मा का दई दिहो। आओ है थैलवा में यहाँ। अरे बताई भाई, थैलवा में काव है? जाए तो हमें बहुत जल्दी में है, देख लो काव है। अरे यहाँ तो समोसा है। ला, एक ठो निखार के खाई लेई तो। खबरदार जो समोसा में एको जनी हाथ लगाई तो, है ना? नाही तो, ई बड़की ताई मंगवान है, ओका खाए मन रहा। लड़का ओकरे हुए वाला है कि तोहरा सबके? चली है समोसा खाए हैं नाही तो। अरे सासू अम्मा, हम नाहीं जानत रहन, हमरो जी हुआ, हमरो मन कहि दिस खाए ताई। अब एक्का ठू तो है ना अम्मा, कई ठू है, जब तू खाए लेबे तो का कुछ होई जाए। हरदम जीभ चटर चटर करा करत बाटे। अब ओके कई ठू खाए मन हुआ तो एक थोरे में खाए पेट ना भरे और मन कहे खाए ताई, तो कहाँ से फिर लेके आइबा? अरे तुहा समोसा खाए क हुआ ना तो एक ठू लड़का पैदा कर लिया, तो दिन भर समोसा खवाइब मंगाए मंगाए के। हाँ? लड़की के समोसा खाए वाला दिन आए गवा है, भगवान ओके सुन ली तो खात बाय, ना तहार सबके दिन आवा है, ना तू सब खाबा। ए भगवान, अभी तक टोले मोहल्ला हम सबका ताना मारत रहा, आज से सासू अम्मा ताना मारे लागिन। अतना सेवा हम सब करी थे बड़की जिज्जी का, एक ठो समोसा खाए भरे का अधिकार हमार सबका नाई है। का होई गवा मझिलकी जिज्जी? अरे बहिनी, आते मझिलके जेठ लेके आ रहा समोसा। तो का होई गवा मझिलकी जिज्जी? अरे बहिनी, हम ना जाने कि बड़की जिज्जी ताई आवा है, कल आई उठे में से खाए ले। सासू अम्मा आई गइन, हमें बहुत सुनाइन उल्टा सीधा। बहिनी, तू उ दिन लाई के आओ समोसा खाए वाला, बड़की के उ दिन है, तू खात बाटे, हाँ, तू लड़का पैदा करो। हाँ? ऐसे कह दी सासू अम्मा? हाँ रे छोटकी, ऐसे कही सासू अम्मा। अरे गाँव गढ़ी के मनई ताना मारते रहे, आज से सासू अम्मा शुरू कर दी ताना मारे ताई। अरे मझिलकी जिज्जी, जब से बड़की जिज्जी एहमे भई, तब से हम सब कतना सेवा उनका कई डाने, रात और दिन उनके आगे पीछे हम सब लाग रही था। अरे बहिनी, आज का तुहे सुनाइन, काल का हमहू कहे सुनाई रहे सासू अम्मा, जब यही मेर बोले लागी, उनके बोले यही मेर होई गए। अरे हाँ रे छोटकी, मात्र एक समोसा के ताई, एक समोसा खाए ले तो का कुछ होई जात। अरे का भा रे मझिली और छोटकी, का पंचायत करत है यू? अरे मझिलकू, तू समोसा लेके आए रहे हो? हाँ, हाँ, बड़की भौजी ताई समोसा ला रहे हैं, का भवा? आज हमार बहुत मन रहा समोसा खाए ताई, हम कहला एक समोसा खाए ले, उतने में सासू अम्मा आए ना, झोरा हमसे छोड़ लिए और बहुत बड़ी बड़ी बात हम सुनाए ना, बहुत बुरा बुरा बात। तो कौन जरूरी रहा तुम्हें समोसा खाए ताई? उ बड़की भौजी ताई आवा रहा, हाँ, नहीं तो हरदम राल चुआ करत है, लल्ला नहीं रहत बाटी उ। समोसा खाए खुआए तो समोसा खाए वाला दिन लेके आओ, तू खाओ समोसा अच्छे का, जैसे बड़की भौजी खुशी के दिन लाइन है। तू मझिलकी जिज्जी देखियो, मझिलकियो के मन में कहूँ ना कहूँ यह बात चलत बाटे। अरे हाँ बहिनी, आपन सबके मर्दो सोच दे कहूँ ना कहूँ कि ये सब बाझिन बाटिन, हमें सबके बाझिन के ठप्पा लाग बाटे। अरे बहिनी, जब से बड़की जिज्जी ई प्रेग्नेंट भई है, उनके लड़का हुए वाला भवा है ना, तब से यह जाने रहो कि जेई होत है तेई उल्टा सीधा बोला करत है। बूढ़ा, बुढ़ऊ, छोटे जने, बड़े जने, जेई होत है तेई हमें सब कटी बोली सुनावा करत बाटे। हम सब चाहे जितना सेवा करी, उ केहू के आँखी नाई बिलगात है। हाँ बहिनी, देखत हूँ बूढ़ा इतना फल फलूट लेके आवत है, इनके सुआ की एक ठू हाथे पहिया दे दिए, कुल उठाए उठाए वही मोटकी कहिया खवावत बाटिन। ई खुशी तो हम यह घर भरे से छीन के रहबे। जब हमरे दुई जन के औलाद भगवान नाई दिया है, तो बड़की जिज्जू के ना हुए दियबे। यह घर का वारिस तो नाही ना आवे दियबे, यह घर का वंश तो नाही न बढ़े। अब जवन पाइन तवन बूढ़ा कहीं, जवन पाइस जवन हमार मर्द कहिस, बहुत अपमान ये घर में हम सह चुके हैं। टोला मोहल्ला कहत रहा तो नाई बुरा लगता कि जाए जो टोला मोहल्ला हुआ, इनके सबका तो काम ही है, लेकिन जब घर का मनई यही मेर बोलत है, तो अब तो हम नाही न हुए दियबे बड़की जिज्जी के लड़का। हाँ, हाँ, मझिला जिज्जी, तो तू बात एकदम सही कहियो। यह तोहरे फैसला में हम तोहार साथ दियबे, बराबर के हिस्सेदार हैं हम। हाँ, प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आगे यह कहानी में यह का भवा है, का जाने के लिए का अगला भाग जरूर देखियो।